अत्ती दूर पैदल पैदल आई, अरे, एको टैक्सी नहीं मिली। एको टैक्सी नहीं दिखाते नहीं, का करी? यहाँ बैठे रिक्शा नहीं मिलना है। हाँ, इधर कौनो लिफ्टो ना देई। चलो, पैदल ही चलो, का करी? अरे, थोड़ी देर इंतजार करियो, पैदल ना चलबे। अरे, जब तक इंतजार करियो, तब तक हियाँ बैठी रही। हम बहुत थक गए हैं ना, हम नहीं चल पाए थे। दुकान बंद हो गई है। आज बूढ़ा हम लोगन का पैदल ही चला डरी है। हाँ, फंस गए। सही तो नहीं है, कहाँ? अरे अम्मा, तुमका चढ़ा ली। परेशान कर डरी है। अम्मा, आ चढ़ा ली, नीचे नहीं। अम्मा, हाँ, ये बैठो, बैठो, बैठो। कहाँ ले आए हो हमका? अरे भाभी, आइए, आप आएंगे? हाँ। नमस्ते बिटिया। नमस्ते। और ठीक है? नमस्ते। हाँ, नमस्ते आंटी। बिटिया, ई नहीं हमरी सास है। हाँ, अच्छा। बच्ची, पहचान लियो। अम्मा, इनके यहाँ थ्रेडिंग कर दियो बिटिया, ठीक? हाँ, ठीक है, ठीक। अरे बच्चा, थ्रेडिंग। अरे अम्मा, आज तुम थ्रेडिंग करा लियो, पहले तो हम लोग करइबे। आइए, आइए आंटी, आइए, बैठो। बैठिए। बिटिया बड़े अच्छे से करत है, बैठ जाओ। थ्रेडिंग। हाँ, जरा सा ना लागी, बिल्कुल ना लागी। बल्पा देखिए तो तुमका चकाचौंध रह जाई है। हाँ। आज तुम पार्लर में तुम बढ़िया तुमका देखो, चस्का लाग जाए तो तुम रोज ही यही हो यहाँ। तो थ्रेडिंग करवाएंगे, थ्रेडिंग फेशियल करवाएंगे? हाँ, थ्रेडिंग करवाए और थ्रेडिंग पहले करा लियो अम्मा, फिर आगे जो होई तो करावा जाए, ठीक? हमहू पंचे तो करइबे। अच्छा। हाँ, करा लियो अम्मा। अच्छा बच्ची, करो देखो। अरे भगवान हो, कौने कौने दुकान आज ना करो, सही। आज बूढ़ा के पता चली, आज बूढ़ा के कत्ता पता चली। आज इनका कि, हाँ, हाँ। मार उदिन मार पाउडर क्रीम। पकड़िए आंटी, पकड़िए, ये पकड़िए। अरे अम्मा, ये पकड़ो अच्छी थी ना। अरे, ये बंदरवा के ना पकड़ो। ऊपर पकड़िए, ऊपर। पकड़ो, हाँ, हाँ, बस, ऐसे पकड़ लियो। हाँ। तो पंचे कहाँ करे? अरे, अपन पंचे, अपना तो भर दो। अरे, अरे, अम्मा, बैठो। अरे, अम्मा, कहाँ जा रहे हो? अबे अम्मा, इनहू बनवावे का है, ई हमरा जौन मुँह अच्छा नहीं करे है। ना, हमरा बस का नहीं ना बच्ची। अरे अम्मा, अरे नहीं लगेगा, आइए। थ्रेडिंग अम्मा करवा लियो। ना लागी, अम्मा बनवा ले। थोड़ी देर लागी, बस नीक हो जाए, बढ़िया सुंदर लगी। नहीं, नहीं, तुमका लोगन का जो कराना है, कराओ भैया। जी, जी। अरे आइए, आइए आंटी, आइए, लगेगा नहीं, आइए। वो तो बिटिया करे लगेगा नहीं। ना करी हो। अच्छा, जा हम फेशियल करा ले। हाँ जी, तुम करा, फिर हम कराई। तुम्हें करो, जाओ कराओ फेशियल हम। अब बिटिया, ये फेशियल के पैसा कितने पड़ी है? आंटी, 1000 रुपया पड़ी। अरे भगवान, ए ले बिटिया, हमार फेशियल करो। 1000 रुपया पड़ी, आंटी पूछत। नहीं भैया, उठो, उठो, जल्दी बढ़ाओ। अरे अम्मा, फेशियल करा लिए। अरे अम्मा, इतनी दूर आए हैं। नहीं, नहीं, उठो, उठो जल्दी। तुम फेशियल ना करेंगे का अम्मा? नहीं, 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 फेशियल नहीं। बच्चे, ब्लीच करा तो वो ब्लीच, हाँ। सुनो, 1000 रुपया, 1000 रुपया कहाँ से लउबे? अच्छा, चलो, तुम छोटका सस्ता में ब्लीच कराओ, और हम वो फिर करो। चलो, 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 तुम ब्लीच कराओ। अच्छा अम्मा, हम ब्लीच तो करा ले, वो तो सस्ते में रहत है। चलो, कराओ, देखी थे। बिटिया, हमार ब्लीच कर दियो। हाँ, तो 500 रुपया पड़ी भाभी, बता दीजिए। अम्मा, बता दियो। अम्मा, हाँ। 500 रुपया पड़ी है ब्लीच के। कितने? 500 रुपया। अरे मोर बच्ची, 500 रुपया। अरे अम्मा, ब्लीच करा लिए दो। अरे। हमार मुँह बड़ा काला अरे, समझा करो बात का। 2-3 महीना हो गया। हमारे पास पैसा वैसा नहीं है। तुमको अरे अम्मा, प्लीज अम्मा, करा दियो, करा दियो। अरे, करा लेने दीजिए, करा लेने दीजिए। नहीं, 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 मोर बच्ची, हाथ जोड़ी थी। हाँ, चलो। ई अम्मा जो है, पता नहीं का कर रही है। चलो, ऐसे। ना, ना हमका फेशियल कराओ, ना हमका ब्लीच कराओ। कुछ नहीं, चलो। अच्छा, अम्मा, एक काम करो। हाँ। अब चलो हम लोग का चूड़ी वाली दुकान, चलो। और लइके चूड़ी उड़ी देवाओ चल के। हाँ, चलो, चलो, चूड़ी देवाओ, बहुत दिन से कुछ नहीं देवाए। चलो, ठीक? चलो, चलो। हाँ, चलो। अरे, करा लेने दीजिए आंटी, करा लेने दीजिए। अरे, उधर बिटिया का करा लीजिए अम्मा। अरे, सस्ता थोड़ा, 100-50 कर दिया बे। नहीं, नहीं, चलो, चलो। 100-50 के करे को तो कर दिए, और नहीं तो हम 100-50 के ना होई। करी है, 150। हाँ? हाँ, हाँ। अरे भाई, मेरी थ्रेडिंग हो जाए। नमस्ते भैया। अम्मा, हियाँ से लइ दे चूड़ी उड़ी। अब हुआँ तो कुछ करायो नहीं कि लाओ। अंकल, नमस्ते। चलो, जौन लिया खोल ले लियो। हाँ। और जल्दी चलो। अंकल, महंगी वाली ब्रांडेड वाली क्रीम दे हमका। महंगी वाली नहीं भैया, 10 रुपया का पत्ता बिंदी दे दियो। अब अम्मा, चुप रहो, पहले निकाले तो दियो। तो पहले तुम 10 गिने लगती है। पैसा बता दो चार क्रीम तो निकाले दियो। पैसे के हिसाब से निकलवाएंगे। अंकल, तुम वो वाली निकालो, बढ़िया जो ब्रांडेड, कौन वाली है? हाँ। पॉन्ड्स के। हाँ, पॉन्ड्स वाली दीजिए। और चूड़ी अच्छी वाली। अरे दादा रे, तुम तो पहले चुप रहो, अम्मा, पहले कहाँ निकाले दियो। तुम चाचा अच्छी अच्छी निकालो। हाँ। बताओ, हम निकाल देंगे। हाँ। अरे भगवान अबे ना बोले, हुआँ से पार्लर से तो ऐसे ले आई है, और भगवान बोल रही है। अम्मा कुछ नहीं करावे दिन, हम यूं कहती हैं, भगवान 10 रुपया, 10 रुपया लगाए रहे। 10 रुपया वाली। का हो गए हैं? हाँ। 10 रुपया में जिंदगी नहीं चलती है। हाँ। अबे चूड़ी अच्छी वाली दिखाओ, डब्बा वाली दिखाओ। बेच डारो हम। तुम कहीं दुकान पे छोड़ जा। हाँ, यही दुकान पर छोड़ दे, हम भैया के दुकान देखो। अंकल जी, अच्छी वाली चूड़ी दिखाओ, ठीक है? ये छुटको, जा क्रीम बढ़िया, हाँ, बीबी क्रीम है। हाँ, ये बढ़िया। एक अपने खातिर लियो जीजी, एक हमारे खातिर लियो। ठीक, ठीक। अच्छा। अबे जाके, जा, हाँ, निकाल रहे हैं। और दो डब्बा चूड़ी निकाल लो। अंकल, हमका नकली वाली चोटी दे दो, हमारे सब बाल गिर गए ना, तो बाल हमरे नहीं बचे, नकली चोटी लगइबे हम। अरे छोटका, बताओ तू काहे बाल नहीं बचे? अरे कहीं दीदी, का बताए, सब बाल झड़ गए हैं, अच्छा नहीं लागत, मैं दावत जाइबे तो। दुकान में ना बातें करा करो ऐसी। अरे अंकल जी जानत हैं। अच्छा, जानत है। तब ठीक है, पुरान दुकान है अपन लोगन के। जानत है कि इनके बार सब गिर गए। हाँ। अम्मा, तुम बड़ी मजाकी हो। देखो छोटका, ये तुम्हरे साइज की है? हाँ, सब हाँ, हाँ, बस, बस। अम्मा, ये नहीं चूड़ी के डब्बा ले ले आवे, ठीक? अम्मा, अब तुम चुप्पे काहे हो गई? साफ सूंघ गवा तुमका चूड़ी देख के। अब चोटी निकाल दियो। हाँ। का करी? चुप्पे रहा ही का है? दे सकते हैं, ये रख दियो। तो हमसे जौन है, जौन ना करे, सब खा रहे हैं। और लिपस्टिक दे दियो अंकल जी, अच्छी वाली, ब्रांडेड वाली। हाँ, ब्रांडेड वाली लिपस्टिक, 100 वाली। हाँ। बस, एक छोटका वाली। यहाँ है, मोबाइल में देखे हैं, यहाँ क्रीम ये वाली क्रीम। हाँ, हाँ। हाँ, ये देखो ज्योति। हाँ। अंकल जी, ये क्लेचर वाली आवत है। वही है। आसानी वाली ले लो। आसानी वाली ले लो, क्लेचर बढ़िया लगा लिया करो। वही क्लेचर वाली है। हाँ। बस। नहीं, ये क्लेचर वाली नहीं है, इसमें कहाँ लगा है? हाँ, दूसर ये दियो। शादी वाली। अंकल जी, आप भी हमको बेवकूफ बना देते हैं, अम्मा तो बनाती है। अम्मा बेवकूफ बनाओ तो चली, हाँ, बच्चन का ना बनाओ। हाँ, इसमें लगा है। हाँ, यो सही। या हमरी है, ये बात हाँ, हाँ, या। जो है हम यहाँ से लगा लेबे ना। हाँ, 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 हाँ। और अंकल जी, लिपस्टिक दे दियो, अच्छी वाली। हाँ। का तुम लोग का न करो। अम्मा कुछ ले हो, तुम हो ले लियो अम्मा। पहले तुम हमसे खरीद लियो। अम्मा तुम ले लो, कुछ ले लो, तुम ले लो कि अपना हम बहुरिया ले ले ना, तुम हमसे खरीद लियो। नहीं अम्मा, बोल दियो, दे दी है चाचा। कुछ ना बोलता है। हाँ, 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 ये वाली सही है। अम्मा देख लो, अपने कलर पसंद कर लो, हमको अपन कलर डार्क रेड लेबे, डार्क। हाँ, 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 ये वाला निकाल दे, हैं? इधर वाला, यो हम ले लेब, यो तो। अब अंकल जी, पैसा बताओ कितने भए हैं? और अच्छा दिखा रहे, दिखा दीजिए, दिखा दीजिए। हाँ, दिखा दीजिए। ये दुकान पर सारे सामान मिलत है। और अच्छी मिलत, अच्छी मिलत है। बढ़िया पैसो लाग जात है। हाँ। बढ़िया मिली जात है, पैसा ऐसे चले आवत है। अरे अम्मा चुप रहो तुम, जहाँ जाते हो पैसा की बात करते हो। वहाँ कहे पैसा ऐसे चले आते, ऐसे चले आवत। बताइए। ले चाचा, इनके पैसा जोड़ दो, ये सब हम लोगन का पसंद है। ठीक, अम्मा हमरी बता दी। अरे धागा डिब्बो दे दी, हम लोग वहाँ सिलाई उलाई के तो धागा नहीं मिले आवत है। हाँ, सब कलर का ले। धागा दे दी, जो बताओ हम दे देंगे। पूरा डिब्बा ले लेब अंकल जी। एमा सब कलर के रही है, एक दे आपत हाय हाय ना होती। हाँ, ये अम्मा हमरी दौड़े ना पड़ी रोज रोज। अजय ले लेब डिब्बा हम। हाँ, हाँ। अब अंकल जी पैसा बता दी सब। अम्मा, घबराना ज्यादा ना है, बहुत सोच समझ के ले हैं सामान। सस्ते से सस्ते सामान कहे ना, अंकल से दिखाओ। हाँ। ई के बाद जब अम्मा पैसा से बचे तो तुम ले तुम ले लियो पैसा। ठीक है। ए अम्मा कहती रहे हम बोले अब ये क्रीम जो खूब अच्छे गोर हो जाओ, वो फेयर एंड लवली। ए छोटका, अम्मा का तो जान परत है, अब पसीना आ रहा है। कुछ बोली नहीं, रास्ता भर तो चक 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 करती है। अम्मा बुखार तो नहीं आए गवा? अरे दवाई लिए जा, भाई, दवाई ले लिया बही लागे। हाँ, परेशान न हो। अब काम अब 1300 रुपये कुल कुल। अरे बच्ची, 1300 रुपया। तो अम्मा और ले ले कुछ। आओ निकाल दियो चाचा, थोड़ा बहुत। अंकल जी, 5000 का बिल बनावे का है। 1300 बता रहे हैं। 1300 कौन बहुत ज्यादा होई गवा? ज्यादा तो है ही है। अरे थोड़ी और सामान ले ले। जी, कोने वाले उनसे बहुरिया जात कतरी सामान लेके आवत है। हाँ। तो ले लियो, ऐठे से चलो। हम नहीं, हम ना जाबे, हम जाबे नहीं करबे, हम दुकान से हम ना हम जाई थे। हाँ। अच्छा, मैं चूड़ी तो ले ले। नहीं, चूड़ी तो लेबे करब, थोड़े पैसा दियो। थोड़े दे दियो। थोड़े चूड़ी ले जा, चूड़ी ज्यादा नहीं मिलती है, 10-5। कहाँ इन लोग के पीछे पड़ गए? 10-15 आदमी, 10-15 ना चूड़ी। ये बूढ़ा इन लोगन का कुछ ना देवई। अच्छा अम्मा, अब चूड़ी तो ले, चूड़ी बता दे, चूड़ी कत्ते का है? अच्छा, ले लियो। 50 की है। ये 50, पैसा दियो, पैसा निकालो। हाँ, लियो पैसा। ये हमने गलत बताया, 80 का है, 50 लगा दिए। देखो अम्मा, अंकल जी भी सस्ता दिया थे। 80 का रहा, 50 का दीन है। अब है तुम्हारे पास पैसा ना हुए तो। ठीक है, देखते थे, है कि नहीं, नहीं माँ। अरे 50 रुपया तो होइबे करी है। अरे देखाओ बप्पा, दिहिन होई है। अरे हटाओ ऐसी। नोट है 500-500 के धरे हैं। और चूड़ी 50 के देखो, हमार मतलब ना ले चली, भाग इनका छोड़ दे। 50 रुपया का सामान इनका दे दियो, दू जन के बस। अरे अंकल, ये 50 रुपया क्रीम ले ली ना, ठीक? हाँ। हाँ, अभी 100 रुपया रख लियो। अम्मा तो हमारे अरे अम्मा, क्रीमो तो ले आवे होगा। चलो, चलो, अम्मा, चलो, अम्मा, चलो, चलो। हमका 50 रुपया लौटा दे। नहीं अम्मा, अब दे देना, अब ले देना, चलो, चलो, चलो। अभी कहा 189 रुपये तो क्रीम ही क्रीम है, 89 रुपये। और दियो अम्मा। और थोड़े दे दो, थोड़े। चल, भागो, हम अरे ना, अम्मा, अम्मा दे अंकल से क्रीम खाली ले दो, अब तुम लगा ली हुई मैं। हाँ, हाँ, तुम लगा। कुछ ना लगो, भाई। आई उनके बहुरिया इतना लगा लगा, इतना गोराए गए हैं, कोने पर आंटी। जौन बाकी रही, बाद में दे दिया, ठीक। चलो, अच्छा, बाद में हम कहा, हम आपको पहचानते नहीं, हम कहाँ से बाद में ले लेंगे भैया? लियो, पहचानत कैसे नहीं है भैया? आपको नहीं जानते। हमेशा अम्मा, अम्मा, पहचानते नहीं। जो बगल वाले के हैं, इनसे मांग लियो पैसा, ये दे दे हैं, ओके, तुम उनका दे दियो। बच्चे हो। अरे भैया, ये लोग कुछ ना खरीदे, इनके साथ इनका कुछ देवई है ना। बस अरे बच्ची, ऐसा ना बोलो अम्मा, अब इज्जत का सवाल है, पैसा दियो। अम्मा, देख ले, बेइज्जती ना कराओ, पैसा दियो। मोहल्ले में बताई है, हाँ, मोहल्ले में पैसा दे दो। कुछ नहीं। अरे अम्मा, मुझे तो तुमने जो सहेली है चुगला चाचू, उनसे बता दे। हाँ, हाँ, हाँ। फिर कहीं है, देखो तुम्हारो, फिर सहेली तुम्हारी वही कहीं है, देखो। सामान सब धर लियो अपन, ऐसे उठा लो। हम रख लेंगे, रख लेंगे, रख लेंगे, चलो। जीजी, हाँ। तुम वापस कर दियो, ये कुछ न ले गए हैं, जो सही कहते हैं बगल वाली हैं। ले जा, जा, क्रीम रख लियो, ले, चूड़ी ले लियो, चलो। हाँ, इनके 100 रुपया निकली है बस। चलो। हाँ। बस इतना बहुत है। इतना बहुत है। इतना बहुत है। कंजूस सास है मेरी। हाँ, इतना बहुत है। चलो, चलो, चलो। अब तुम आगे चलियो कि हम ही लोग आगे चलिए? फिर कहियो कि हमरी बहुरियन कहियो। देखे अंकल, कुछ लिहिन नहीं, खाली दुकान उलझाइन है। इनके साथ यही दिन की है, जहाँ जाती दुकान उलझती है और लेती कुछ नहीं है। और खानवो कुछ खवैबो नहीं भई हो। चलो, अच्छा, समोसा चलो, खवाई दे, चलो। समोसा नहीं, चाउमीन खिलाओ। चलो, चाउमीन चलो, खवा, चलो, चलो, खा लो, चाउमीन। चलो, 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 चलो। अम्मा, अम्मा, तुमका चाउमीन कह रहा। वो चाउमीन कह रहा, खवा दे हमें। भैया, चाउमीन वाउमीन तो है नहीं, नहीं है। हाँ, देखो, नहीं ना, ना। तो भैया, का है? समोसा निकल रहा है। समोसा, अम्मा तो समोसा खवा दे। हाँ, ठीक है, समोसा खा लो। अम्मा, 10 की नमक पारा। हाँ। भैया, 10 के नमक पारा दे दिए। इमा ना कंजूसी करो, उमा बहुत कंजूसी करे हो तुम। ठीक है। तब से सब लोग बचाते हो पैसा। हाँ। कहाँ बचैली ना हमार? इतना खर्चा करा दियो, बता रहे हो कि बचौते हो। जाकर सब खर्चा हो गया। सारे पैसा एको नहीं बचे। पर दूसर वाले कहाँ रखे होगे? जौन दूसर रखते हो, इमा ज्यादा रखते हो, वो सब साथ लेके नहीं चली थे। खाई पियो कंजूसी है। खवैबो न करी हमका पेट भर कर। हाँ, जितना खाइयो उतना पेट का बजाइयो कि हम खाया ना है, लियो। अब दोनों लेके भैया, काहे खाइबा, प्लेट तो दे दियो। हाँ, तुम खा ले अब। मैं थोड़ी देर में समोसा ही हो है। अरे समोसा नहीं, नमक पारा ही। अबे समोसा कितने ले हो? कठई ले ले। कठई ले ले थे। तो दो में तीन लोग हैं, कहियो दो। अरे एक हम खा लेबे, आधा आधा तुम दो जनी खा लो। अब लियो दीदी, समोसा आधा आधा खाई है, देख लियो। तुम अम्मा, हम ना खा समोसा, हम जा रहे हैं, हम घरे जा रहे हैं, जा रहे हैं। हम ना, चलो, चलो। अरे रुको, चलो। हमरे मन है खाए का। तुम्हारा मन है, तुम एक खाइयो, हम तो आधा दो, हम ना खाइबे। हम ना खाइबे, हम ना खाइबे। चलो, चलो, चलो। आओ, चलिए, चलो, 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 अंदर चले जाओ। हाँ, समोसा कहाँ ले? नमक पारा, नमक पारा, हमारे बस घरे ले जाइए, चलो। अब का कहियो? अम्मा, अब फूलचंद चाउमीन, फूलचंद तो हुआ रहबे नहीं बा। तुम्हें मार जान से दुकान लेकर तुम्हें चाउमीन ना मिले वहाँ। हाँ, और एक दुकान तो देखियो बना। अतने दिन बाद लई पाई है छोटका। मन मार के खा, मन मार के सब जगह मन मरवा दिए। कहूँ जो नहीं है कि अपने मन के सामान ले ले। अरे चलो, घर में बना खा ली, चलो। घर में तो रोजे बनाई खाई था। ना, हमारे साथे जाओ। हम नहीं गए। जाओ। हम वहाँ पे चले गए, खा ले मन का। आज के बाद इनके साथे आवा ना जी। हाँ, ना तुम तब टुनटुनावे करती हो। टुनटुनाई ना अम्मा कहा है। तुम टुनटुनावे लगे, झूठ वाले ना पास पड़े खाओ। लुटा दे, लुटा दे। जब लुटावत रही, जैसे जैसे कहा वैसे वैसे करत रही। अम्मा तो घर में लड़ती, रस्तों नहीं छोड़ती, रस्तों में लड़ाई शुरू कर देती। जल्दी जल्दी, अब ऐसे सब तो टैक्सी करी हो ना, उधर से पैदल आई, हम कैसे लेके गए? हाँ। टैक्सी कहाँ मिला था पल्ली? टैक्सी तुमका कबो नहीं मिला। तुमका खाली बस मिलत है। बस चलावत मिल जाए तो चला ले हो। बस चलाओ कस के। टकर, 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 अब टकर। ये बोला हम कुछ कर ले। जल्दी, जल्दी, जल्दी भाग कर। हाँ, जाओ। जाओ, चलियो। आओ, पटर, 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 रास्ते भर लड़त चले थी। इतना करती नहीं, मतलब, लगती।